जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत है अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। सीबीआई रविवार के बताया कि कर्नाटक के पुलिस महानिदेशक प्रवीण सूद के 2 साल के कार्यकाल बिना एजेंसी का अगला निदेशक नियुक्त कइल गइल बा। सूद 1986 बैच के कर्नाटक कैडर के आईपीएस अधिकारी हन। सीबीआई के मौजूदा निदेशक सुबोध कुमार जायसवाल के जगह लेइहैं, जेकर कार्यकाल 25 मई के खत्म होइ जात बा। कांग्रेस विधायक दल सर्वसम्मति से फैसला किहे बा कि पार्टी अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे राज्य के अगले मुख्यमंत्री कांग्रेस विधायक दल के नेता के नाम पर निर्णय करें। इससे पहले बंगलौर में विधायक दल के बैठक के बीच मुख्यमंत्री पद के दावेदार कांग्रेस नेता सिद्धरमैया और डीके शिवकुमार के समर्थकन शंगरी ला होटल के बाहर नारेबाजी किहन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह रविवार के संभाजी नगर में आयोजित एक सम्मेलन में कहेन, 2014 में भारत के हथियारन के निर्यात 900 करोड़ रहा। आज हम सब 16,000 करोड़ से अधिक के हथियार के निर्यात दुनिया के दूसरे देशन बिना करत हई। राजनाथ कहेन, भारत के मस्तक पूरी दुनिया में पहिले से बहुत ऊंच होइत बा। अमेरिकी सरकार के सैंडिया नेशनल लैबोरेटरीज के वैज्ञानिक पृथ्वी के समताप मंडल यानी स्ट्रेटोस्फीयर में 70,000 फीट के ऊंचाई तक सौर ऊर्जा संचालित बलून्स लॉन्च किहन, जेसे समताप मंडल में रहस्यमयी आवाज रिकॉर्ड भई। ये आवाज इंफ्रासाउंड है, जौन इंसान ना सुन सकत। एक वैज्ञानिक बताया, हम अब तक ई नाई जानत रहे कि का बा। केकेआर रविवार के चेन्नई में सीएसके के 6 विकेट से हराए के आईपीएल में सीएसके के लगातार दुई जीत के सिलसिला रोकेस। केकेआर 12 अंकन के साथ अंक तालिका में 17वें स्थान पर पहुंच गए और प्लेऑफ में पहुंचे के एकर उम्मीद बरकरार। चेन्नई 6 विकेट के नुकसान पर 144 के स्कोर बनाए रही और केकेआर 18.3 ओवर में लक्ष्य हासिल कर लेस। बंगलौर रविवार के राजस्थान के 112 रन से हराए के आईपीएल इतिहास में राजस्थान के खिलाफ सबसे बड़ी जीत दर्ज किस। आरसीबी 5 विकेट के नुकसान पर 171 रन के स्कोर बनाए रही और राजस्थान रॉयल्स के 10.3 ओवर में 59 रन पे ऑल आउट कर दिया। इससे पहले राजस्थान के खिलाफ सबसे बड़ी जीत 2021 में केकेआर 86 रन से दर्ज की। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन और अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग होई, एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।